अरे भैया, बतावा यार। अरे यार, 1 घंटा से हम अरे बताए दे यार भैया। यानी बतावा, आपको कहाँ जाए के है? अरे यार, कही दे, बताई कि रामलाल की कैसे? अरे भुलाओ गए इनका? अरे का पता यार, अपन लोग गर्ज है, पूछे ज्यादा सुरती खा ले हैं घाम में। यानी रामलाल के यहाँ जाबे? हाँ भैया, जाब। चला जाबे। अरे यार भैया, साइकिल नहीं भरल जाए। पसीना से बुत्त हो गया। रात भर अचारा पे लिखल बानी अरे खराब है यार, रामलाल के ना। रामलाल के यार डगरवा ही है रहा यार। ए यार भैया, रस्तवा तो देखे है यार। यार, रस्तवा तो घरे गई है का यार? ये ना हो रस्तवा, कबे का आई है यार, बिसर गया है। ये रस्ता है नाला है यार? रस्ता है बे पागल, नहीं तो। चला फिर देखिए, हम देखे नहीं रामलाल घर है। चला कौनो देखाई, पूछ लेवा जाए और का होई। चला। ई हत्ती तो घर दुआर दिखाता नहीं रामलाल के। अरे अंदरवा चलबे तो रामलाल के घर पूछब और का होई। चला। वाह, एक जने यहाँ यार, उनसे पूछी ता। अरे यार, ये भैया जा मैंने तो पूछ ले यार। रामलाल घर, हाँ। रुक, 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 रुक। ये नहीं पूछ ले तो। पूछा, पूछा, जल्दी पूछा। भैया, हमका रामलाल खिया जाए का है। कहाँ भैया? रामलाल खिया, रामलाल खिया। अब बतावा। रामलाल खिया भैया। रामलाल खिया जाए का है। अच्छा, राम माल खिया। नाही भैया, रामलाल खिया। रामलाल दुकान वाले, किराना स्टोर वाले। रामलाल कान वाले। किराना स्टोर वाले भैया। किराना स्टोर वाले। अच्छा, जरूरी काम है। अरे भैया, जरूरी है, तब तू। भैया, आपको कहाँ जाए का है? रामलाल खिया। यानी रामलाल खिया आपको जाए का है? हाँ भैया, जाए का है। जरूरी होई ना? अरे भाई, जरूरी है, क्या पूछत है यार? जरूरी ना हो तो आई भैया, यहाँ पूछा है। फिर से बताओ एक बार तू। रामलाल किराना स्टोर वाले। अरे भैया, बतावा यार। अरे यार, 1 घंटा से हम अरे बताए दे यार भैया। यानी बतावा, आपको कहाँ जाए का है? अरे यार, कही दे, बताई कि रामलाल की कैसे? अरे भुलाओ गए इनका? अरे का पता यार, अपन लोग गर्ज है, पूछे ज्यादा सुरती खा ले हैं घाम में। यानी रामलाल के यहाँ जाबे? हाँ भैया, जाब। चला जाबे। अरे यार भैया, साइकिल नहीं भरल जाए। पसीना से बुत्त हो गया आवत आवत। तो भैया, कहाँ जाबे? रामलाल खिया यार भैया। भुलायो गए यार, देखा तो है का यार, इनके ला खड़ा करवाए दे तू। रामलाल खिया जाबे? हाँ, जाब। जरूरी होई? अरे भाई, जरूरी काहे आई तार तो पूछा है। एके अहिन भैया। अच्छा, तो भैया कहाँ जाता है? रामलाल खिया भैया। रामलाल खिया? हाँ, जब किराना स्टोर उनके पास गया। पैसा चाहिए भैया उनके। अच्छा, जेकरे खिया बिस्कुटवा रहत का? हाँ, हाँ, किराना स्टोर या बिस्कुट रहबे करी। कहाँ जाता है? अच्छा भैया, उनके खिया जाता है का? हाँ, हाँ। जेकरे घर दुआरे मोहरवा है। अरे भैया, रामलाल खिया सबके घरे दुआरे मोहार रहा था। उनके खिया केलवा के पेड़वा है ना? अरे भैया, हाय, हमका का पता है कि नहीं है? काहे पूछबे करे भैया तो जी? अरे, जौन है कि रोडिया गई है, उनके दुअरवा गई है। रामलाल की रोडिया गई है। हाँ, मछरिया जियाए हैं गड़हिया में। अरे बे, जानबे ना करे भैया। मछरी जियाए हैं कि दुकानिया के लगा बम्बवा है ना? हाँ, बम्बा सबके दुआरे रहत भैया। अच्छा भैया, केकरे खिया? रामलाल किराना स्टोर वाले। फालतू यार टाइम अपन व्यतीत कराता है, हाँ यार, बर्बाद करता है टाइम। यानी आपके रामलाल खिया जाए के अहाय? हाँ भैया। चला जाए। अरे यार, रास्ता बतावा, काहे नहीं जाब? के हैं भैया? अरे यार, दुकान वाले हैं ना, सामान लिया ना, पैसा चाहिए है। अरे, ऐस बतावा ना, उनके खिया हगीस उगीस बिचात। हाँ, हाँ, बिचात। अरे यार, किराना स्टोर में सब कुछ बिचाई हवे। हाँ, उनके दुकानिया पे शटर लाग है। अच्छा यार, हाँ, बताओ, भैया, जाना था कि नहीं? भैया, संझा हो जाती है भैया, बताओ जल्दी यार। बतावा यार, अब जाए का है ससुरारी यार। रामलाल भैया। मालूम है कि नहीं भैया यार, तुम कहना चाहत है यार, बतावा यार। कौनी के घर है भैया? अरे यार, जाना तो चला ना जाई। अच्छा यार, उनके मेहररुआ गदेला भवा है ना? अरे यार, गदेला तो भवा ही है। मेहरारू और गदेला ना होई है। अरे भैया रामलाल, हाँ, हाँ यार। बताओ भैया, बताओ, बताओ। जेकइ गड़िया हुआँ फंसी रही। हाँ, हाँ, हाँ भाई, उनकी गाड़ी है। हाँ दुई पहिया, दुई पहिया है। लेकिन के हिन भैया? अरे यार, दुकान वाले तब हैं। का हियाँ करे चला आया है तू? अच्छा, यानी ये कहाँ जात है, फिर बताओ तो? रामलाल की, किराना स्टोर वाले की। राम गाल यार। यार, पगलवाई डई है। ए भैया, हल्दी बतावा यार। नहीं, सुरती लियावा, दे दिया। ना, सुरती हम नहीं खाई भैया। सुरती उरती हम लोग नहीं खाई। सुरती नहीं खाई, चूना कहाँ दे यार तोहका? अच्छा यार, दे दिया हो तो। अब पहले बताए तो भैया, नहीं खिया, चला खियाई दे, पैसा ढेर चाहिए हमारे। का पूछत रहे? रामलाल किराना स्टोर वाले के यहाँ जाए के है। रामलाल किराना स्टोर। हाँ। अरे, अबहीं सही आय यार भैया। बतावा। उनके दुकानिया पे आगे काउंटर पर टाफी ओफी धरी है। अरे भैया, किराना स्टोर ये काउंटर पर टाफी सब बा। चला यार, ना बताए पाई है। अरे भैया, बताओ, रुक जा यार, का पता बताई दे। बताओ यार भैया, और केउ देखा तो नहीं है यार। बताओ यार भैया। अरे भाई, हमार पनिया झुराता है का यार? पनिया नहीं झुराता है यार, हम सबे झुराए जाते हैं पूछत पूछत से। कुछ पूछत रहा का यार? ये सब भूलना में है का? अरे भैया, रामलाल किराना स्टोर वाले पूछत है तोहती। रामलाल खाना स्टोर। ठीक भैया, अच्छा, उनके खिए जाबे ना? रामलाल किराना स्टोर वाले। रामलाल किराना स्टोर वाले। हाँ। अच्छा यार, उनके खिए लंगड़ा लंगड़ा आए रहन ना सामान ले। हाँ भैया, आए तो रहा। हाँ, आए रहा होए भैया, वो दुकानदार है ना, एक से एक मनई आवत। उनके घर गौना में है ना। अच्छा भैया, रामलाल नहीं जो हमरे साथे झड़वा जात ही ना? अरे यार, जाना यार, केकरे साथे झाड़े जात ही, केकरे साथे का के रहेन भैया? रामलाल किराना स्टोर के पास दुकान या भैया, उनके चीज हर एक चीज मिला सामान। अरे यार, कहा था के अहेन? नहीं जानता तो का परेशान करता है यार? रामलाल भैया, अरे यार, बताओ, बताओ। उनके खिया हमरे भौजी सौदा ले गई रही। अरे हाँ, हाँ, गई रही हो भैया, तुम्हारे गाँव के तो गई रही हो, तुम्हारे भौजी गई रही हो। उनके दुकानिया ला बम्बा है। अरे भैया, बम्बा बा यार। करा था। उधर ही जाए पर था ना, उनके श्यामुक दुआरवा पर। अरे भैया, जाना का पता भैया। का पूछत रहे? अरे यार, रामलाल दुकान वाले भैया। रामलाल गोदाम वाले। अरे किराना दुकान उनके पास गया भैया, रामलाल किराना स्टोर वाले। अच्छा, कौन कौन दवाइया देती भैया? अरे यार, दवाइया नहीं, किराना स्टोर है उनके खिया। तेल, साबुन, बिस्कुट, बिस्कुट में तो अरे हाँ यार, वो मिलत है ना। हाँ। लेविन चूर। अरे भैया, मिली यार, किराना स्टोर में। अरे, तो गदेला वाला चीज मिलबे करी, सब कुछ मिले यार। हाँ यार, और वो मिला था, लड़कियन जौन टट्टी करे पहिनाई देत थी। हाँ भैया, किराना स्टोर में मिला था यार। हाँ, ओका हगीस बोला थी यार, टट्टी उट्टी नहीं। भैया, अच्छा, बतावा यार। का पूछत रहे तू? पूछ यार, पूछ भैया, पूछ यार। रामलाल के किराना स्टोर। काहे चिल्लाता है यार, हमको सुनाता है क्या? पगलवाई देता है यार। बतावा यार। एनी तोहका लोग के राममाल खिया जाए। रामलाल खिया जाए का है यार? कहता तनका ये मार के मुंह देवा जाए यार, यार, घर से पड़ी है, पूछे के पड़ी, पैसा चाहिए है। का बताए यार? जाना यार भैया। हाँ। हम नाही जानी। बात का यार, इतना देर से चला आया है। तो का कहे रामलाल खिया जाए का, हम बतावत हैं। हेलो दोस्तों, कैसी लगी कॉमेडी? कमेंट में जरूर बताना और लाइक कर देना। ललका के दाब के हल्का कइ दिहा भैया। शेयर भाई दा भैया, कर देना, शेयर, सपोर्ट फुल।